तैयारी बनी। हाँ, खसियो कटवा ले हैं, तब मनिहैं आज हमसे भैया। ओ आया। अरे माई काका हो, पेट निकरे के बाद घास नाई कटत ही भैया। अरे बाप रे, ये से बची हम। पता नहीं के के खेते में झाड़े फिरा होई, अब घास हमें काटे के पड़त ही। ओ आ भैया, कौनो गाड़ खोले बैठा तो नहीं है? नहीं। आओ। दत्त के। अरे राम कहिन सिया से एक दिन कलयुग आएगा। ओ भैया, हम तो घास काटब। काका। आहो। जय राम काका। जय राम, जय राम। का हाल? ठीक है काका। हाँ। और? तो ठीक है काका, और बढ़िया है? का बढ़िया है? घास वास काहे के फिर काटत हो? एक ठो भैंस राखे हन भैया, कोई वहका खत्तिन हइये नहीं, हमहिन घर मा हन। तो काका, अब हमहिन कटबे करब। तो पूछो नहीं हम कहाँ आयन है? कहाँ आए हो भैया? बैठो, आओ, बैठो हो। अरे नहीं, बैठे के समय नहीं है काका। हाँ। तो जल्दी में रहेन और अच्छा तो सुनो, ऐसे हम आयन है। बताओ। कि धनवा अबकी काट नहीं पायन है। तो काट लियो और का। नहीं तो नहीं काट पायन है, उम्हन गोड़े वाले खेतों में पानी भरा है, टिहनी टिहनी भर। अच्छा, अच्छा, पानी भरा। हाँ, तो हे, अबकी पनिया बरसो बहुत तेजी हो। हाँ काका, तू तो अपन काट के निपटाए लाओ। अरे तब का करी भैया, अब बुढ़ापो में यहाँ धान गोड़ न काटे तो का? काका एक काम करे के, हमरो धनवा कटवाए दो, जौन कहो तौन पैसा दे देबे। तो कै बीघा है? काका, 1 बीघा तो गोड़वा है। अच्छा, गोड़े वाला काटे के है? हाँ काका, वहू पनिया भरा है। और हुआँ जब्दा में है। रुको हो, तनी पाद ली। तो बस बोलो। 3 बीघा हुआँ जब्दवा में है। हाँ, हाँ। अरे का बताई भैया, बुढ़ापा है ये, बुरा ना मानो, पाद वाद निकल जात है। चलो ठीक है, तो ये बताओ कि कट जाई चारों बीघावा? कट जाई भैया। तो का हिसाब लेत हो, कै रुपया बीघा हुआ है? चलत है। 1200 रुपया चलत है। तो वहाँ पानी वानी तो न दे पड़ी हमें पिए के हम? अरे दे जा तो कोनो घटे ही ना होई तो यार। नहीं, हम नहीं रहबे हम। आ, तेरी के सार का हो? मासा काटत है। हम नहीं रहबे हम ना खेतवा में। हाँ। ले लो ठेका वका। तो ठेका दे दो और का। तो कै रुपया ठेका दे दी? चारों बीघा के इकट्ठा बताओ। 2000 रुपया बीघा लेबे भैया। अब ये 12 से बताओ काका, तक 2000 होई का? अब जब पानी पत्ता न दिया तो वहाँ फूल सूंघे जाबे। तो काका हो, 800 रुपया पानी पी लिया हो। बताओ भैया, महंगाई इतना है, जेबी में रुपया धै लेके चलो तो जेबे आवत ही, रुपया ना आवत। बतिया तो सुनो, सुनो पहले। सुनाओ भैया। हम तुम्हें एक चीज बतइबे हैं काने में, इधर लाओ। बात जान गयो? हाँ, जान गए, जान गए। हाँ, तो हमार कटवाए दियो। हाँ। और एक काम करो कि कुछ कम ले लो, सस्ता जमाना है, ऐसे तो देखते हो बहुत महंगाई है। कम ले लेबे हो। रुको, तो पहले पूरा बतिया हमार जाने हो नहीं। का बताई, हिलो में बैठ ना जात है। तो खड़े होई अब तो। इमान कहाँ हिलाई, ई बताओ कि कंफर्म बताओ, कहिया से कटवाए जाओ? जहिया तो बताए दो, तहिया से। अभी तो महीना खाड़ तो खाली नाहीं है भैया। अब उसके बाद बताओ। मतलब, इतना लंबा खींच ले तो धनवा हमार सर जाई। तो का करी, हम कई जन के लिहा हम बयाना काटे। तो और तो मनई पड़े हैं कटवे वाले, तो उनका भेज दो हमरे में, तू मान लो जहाँ लिहा तहाँ काटो। हाँ। अरे, मासा बहुत काटत हो तोरे। अरे, तो खेते में और का मिली भैया? मासा मिली, बिच्छी फेटारा मिले, सुपारा मिले, और का मिले? जैसे डेंगू बहुत चलत है काका, का बताई? डेंगू डायंगा मिले। तो बुखार तो बहुत सबका घेरे है, ऐसे तो बहुत परेशान है। ए, पपीता के पाती पिया करो भैया। अब पपीता के पाती कहाँ पाई? तोहरे गाँव में एहन एको जन के यहाँ लागे ना है। हाँ भाई, हमरे गाँव में तो सब पूरा नाश होइगा पपीतवा का। तभी बताऊँ, उका बात छोड़ो। हाँ। हमार खेतवा कटवा गया हो। ठीक है, अब जब तू कहा था तो कटी जाई, परेशान न हो। लेकिन रुपयवा महंगा है, 1200 महंगा लागत है। रुपयवा कुछ नहीं महंगा है। कुछ कम लियो तो। कुछ नहीं महंगा है भैया। अरे वाह काका, अरे भैया, आओ, तमकुआ। हाँ, हो, हमरे हाथ में करखा लागा, तू बनाओ। ई भैया, तू? आवत रहेन तो तोहरे गाँव में कुकुर बहुत, तो उठाए लाए रहो उनका बड़का के लकड़िया। कै फेरा बनाई? अब हम एक फेरा खावे, तुम खावे, तुम बनाए लो, हम ज्यादा थोड़ी खाई। तो ये बताओ तो यार, अरे खाई तो है, हमको गर्दा से बहुत एलर्जी है। तो ये बताओ, होई जाई कमवा, पक्का है? होई जाई हो। तो हम पैसो नहीं लाए रहे काका, कुछ बरबयाना। बगैर बयाना के यहाँ काका इधर से उधर न जइहें, जब तक बयाना न मिली। अरे, गुसटिया वाह हुआ टांगी है, तो ले आई पैसवा, तुम्हें दे दे। कै रुपया दे दे बयाना? अरे ले आओ, जोन लावे क होए। तमखुआ खाए लो तब जाओ। तो बनाओ, हम पैसा देखी निकाल लाई। अरे बैठो हो, तमखुआ खाए लो। 1 मिनट रुको, इधर हो। धइ लेता हूँ। काका, हाँ। यही गरीबी में आटा गील, काका, बताओ, रुपयवा रखे रहे, का होएगा? कोनो चोराए लेगा का हो? अरे काका, का बताई, आन रहा, तो गरम लागत रहे, तो वही पेड़ टांग देन रहा। तू रुपया निकारी भाई बहन में से? हाँ, 550 निकाले ना। वाह लियो, यही ले गए रहा तो कहाँ से मिलेगा? लायन रहा 550, तू दादा हुए निकाल लेगे, खर्च तो नहीं की हो है? नहीं, नहीं आया। वाह भैया। 1 किलो मिठाई लायन, 2 किलो गट्टा लायन, तो धनवा काटे, धनवा काटे बहनवा इनका दे दिया ना। हाँ। पैसवा इनका दे दियो। ठीक है, दे दिया भाई। तो बगैर बयाना कटे ना। अरे नाही काका, अस ना बात न मानो या, हाँ। ए, तमखुआ ले लो हो। आई तो हो, ऐसा कोई काम नहीं। बगैर बयाना कटे ना भैया, धान तनिको जाने ना। लाओ काका, फेर खाई हम चली। लियो तमाखू खाई लियो। आयो। ए, खा ले। त एका बड़कवा का हंसिया दया हो, काटे ले वहा हम तई। तई हम घसिया बटोर ले जौन काटेन है। दया हो बड़कऊ। ले आओ हंसिया, वो काट दे काका। अब हमहू जाई थे शुरू करे, काटे जाई थे। जाओ काट ले बड़कवा, तू काट ले खेतवा के। काका है उठवा दे बसवा। अरे बटोरे दियो भैया। तो बैनवा ले लिहो, हमरे वहाँ ले लिहन रहा, जेबिया में निकाल लिहन तो का करे? हाँ। तो ले लिहो बैनवा हुआ घरा। ठीक है। लेकिन जाओ। कौने दिना के बताओ, दिना के हम बताओ, कौने दिन का कटी हो? तो मंगर बुध बिपै सूक शनिचर अतवार सोमार, मंगर बुध बिपै सूक शनिचर अतवार सोमार का कटा। यही सोमार? हाँ। तो ई दुई मरतबा कही गयो, मंगर बुध बिफे सूक शनिचर अतवार, मंगर बुध बिफे सूक शनिचर। तीन मरतबा कन, मतलब तीसरे सोमार जब आवे वाला रही तब कटाई। अच्छा, अच्छा। चलो ठीक अच्छा, ठीक है, फिर जाओ तुहूँ, जय राम। अरे भैया, है तनी देखे।